अरे मोरी माई हो, अरे भाई पूरे इंडिया में फैल गई बात कि बनवारी प्रेग्नेंट होइ गा है। आ एक ठी जवन हमार सढ़ुआइनिया बा, उहै ललकी गए पूरे गउँवा भरे में मेहरारुअन से बताए दिहिस। अब भाई जनबे करता है मेहरारुअन के हाल, उनसे कउनो बात पचत नहीं। वह अपने नैहरे में फोन करी वैसे, और करत करत भाई ई बतिया पूरे इंडिया भरे में फैल गए। अरे मोरी माई हो, बहुत घोर बेइज्जती होत बा भाई। भैया, ई वीडियो का दूसरा पार्ट है, पहिलका पार्ट ना देखे हुआ तो जाके भैया पहिलका पार्ट देख लिया, तब भैया तोहरे सबका पूरी स्टोरी समझ में आए। फिर का मामला है भैया, ये हमरे पेटवा में फुरई गेदहरा बा कि का बा? पूरा मैटर जाने के लिए भैया आज के वीडियो पूरा देखा जाया। आज के वीडियो में भैया पूरा राज खुल जाए। लेकिन भैया वीडियो में आगे बढ़े से पहले हमरे चैनल में नवा हुआ भैया, अभी तक हमारा चैनल ना सब्सक्राइब किया हुआ तो भैया आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है भैया, सपोर्ट करा जा भैया हमरो यार, हमरे इस चैनल का भैया सब्सक्राइब कर लिया जा और बेल आइकन जरूर दबा जाए भैया। वीडियो नीचे देख लिया जा भैया, ऐसे लाल लाल सब्सक्राइब लिखा हुए, ओका करिया कर दिया जाए ऐसे। जब करिया हो जाए तो ऊपर वाली ऐसे, हाँ, ऐसे घंटी दबा दिया जाए। और जो भैया पहले से सब्सक्राइब किए हुआ हमारे पुराने दर्शक का भैया बहुत बहुत धन्यवाद आप सबके। तो चला भैया आज के वीडियो में पूरा सस्पेंस तोहरे सबके दूर हो जाए। हाँ, पूरा वीडियो देखा जाए, बहुत मजेदार कॉमेडी बा भैया। यार बनवारी, त चमत्कार होइ गवा हो। अपन 80 साल के एक्सपीरियंस से बतावत है भैया, आज तक हम कौनो मनसेधू का प्रेग्नेंट हुअत नहीं देखेन। तू हमें सौभाग्य दिहा बनवारी बेटवा कि हम एक मनसेधू के प्रेग्नेंट हुआ देख लिहन। अरे बनवारी भैया, बहुत बहुत धन्यवाद। तोरी बुढ़ावा का ऐसी तैसी, सारे हियाँ हम प्रेग्नेंट देखात है तहिका। तोरी एक्सपीरियंस की ऐसी तैसी, बुढ़ाऊ चला है सारऊ, 80 साल के तजुर्बा देखावे। अरे चुलबुल के पप्पा, आज के दहरवा वैसे गुस्साल रहे। चुप मटकी। अरे का बताई, इन्हन तो हमें डिप्रेशन से मार रही हैं। इन्हन दोनों बहनियाँ हमार जिंदगी नरक कइ देहे हैं। जनी हियाँ हमार दिमाग चाटती हैं, एक जनी गई गाँव में जनावे गए हैं कि बनवारी गेदहरा होइया बा, प्रेग्नेंट है बनवारी। या भगवान, कवन इज्जत रह जाए हमार। या भगवान, कवन दिन देखावत हा हमें, कौने जन्म का बदला लेत हा हो। यह मेर जिंदगी से भले तो मौती है भगवान। अरे उठाए लिया, हमें उठाए लिया भगवान, स्वर्ग में बलाया भगवान, हमें नरक में न भेजा हो। अरे चुलबुल के पप्पा, तनी शुभ शुभ बोला। मटका, कौन शुभ टुभ बोली? अब तक तो खाली इन्हन दोनों बहिनी हमार खून चूसत रहीन। अब एक ठी और जहमत पता नहीं का आई गई भगवान। अरे मोरी माई हो। चुप सारे, पता नहीं कौन गेदहरा सार हमरे पेटवा में घुसरिया। अरे बनवारी बेटवा, तो रोत बा हो गेदहरवा। हमें तो लागत है लौंडे है, लड़के पैदा होए बनवारी बेटवा। सारे बुढ़ऊ तो चुप्पे रहा। सरऊ लड़का और लड़की के करे चला है। अरे मोरी माई, पेटवा में पिरात बा। अरे पेटवा में लात मारत वही गेदहरवा हो। बुढ़ऊ अब्बा हम तुहें सारे जूते से मारब। सरऊ बीसन जूता मारब, सारे टकला वगला फाट फूट जाए। एन तो हमार जीव कच्च कई देहे हैं। अरे मोरी माई हो, पेटवा में हमरे गैस बनी बा, ये नैन कहत हैं सारे गेदहरा भवा बा, गेदहरा होए। अरे का बताई, जब उठ पावत होई तब इन्हन का लाठी लाठी सरे इनका मारी गिराए गिराए। अरे भैया, गैस बनी हुआ तो राजू रोत थोरो गेदहरा, आ गेदहरा कवा थोरो आवत, गैस बना तो यस आवाज आवत। हाँ, यस है। देखिया सैंपल? जा सारे छेदिया, एकदम नरक सार कई दिहिस, जैसे सार सरा मेघा खाए पादे हुए। करे सारे बुढ़वा, सात जन्म से सारे पादे ना रहिस का? नरक कई दिहिस बुढ़वा, हैया काटा, एका ना कई बुलायन हम। अरे बनवारी बेटवा, इत्तो सैंपल रहा हो, पूरा दिखाई का पाद के? का हो बुढ़वा, अपन पाद वाद बंद के रहे भाई? पूरा घर एकदम गंधवाई दिहा, इतना नीक के सेंट वेंट मारे रहन, कुल एकदम नरक बुड़ाई दिहा तू तो बुढ़ऊ। अरे दुलहिन, मैं नहीं बनवारी का हम सैंपल दिखावत रहे। अरे बुढ़ऊ, तनी सोच समझ के पादा पूदा करा। आ गेदहरा बा नान के पेटन देखत हा उनके, अबे कुछ हो जाए तो तोहर पाद वाद सूंघ के मरी जाए बेचारा तो। हाँ? अरे दुलहिन, उ तो सैंपल रहा एक ठी बस, ओसे कौनो हानि ना होई केहू। अरे ई सार कवन रोवत बा हमरे पेटवा में? मैं क्या करूँ राम, मैं तो मम्मी बन गई। मैं क्या करूँ राम, मैं तो मम्मी बन गई। मैं क्या करूँ राम, मैं तो मम्मी बन गई। का भाई मटकी, ते हमार खोपड़ी खराब ना करू। नाहीं तब्बे जब उठब ना, हमरे दिमाग खराब होतइ बा बस। अब्बे उठब तो तोहार गौनई टौनई निकाल लेब मोटका। मार जूतन जूता तोहे अब्बे सही कइ दियब झालर मती के बिटिया। ये लखा, हमरे अम्मा के नाम कितना ज्यादा ओकरा जाने, जौन कहे कोई हमें कहा। अरे दुलहिन छोड़ा तुहूँ, दुइनो जने झगड़ा करबा तो वैसे गेदहरवा सार होई झगड़ा हाल एकदम। इहे तो हम सोचत हई छेदी काका, एक बार हम सोचत हई खुशी मनावा जाए हम, अब ये है कि रुसिया पड़ता है। अरे मंद बुद्धि मेहरारू, अरे कहत हई हमरे पेटवा में गैस बनी बा, काहे तोहन नहीं मनत्या? वह सार डॉक्टरवा हमें जान कौनो उल्टा सीधा ऑपरेशनवा कइ दिहिस, यही समझ जान पेटवा फूल गया हमार। अरे गैस बनी हो तो गेदहरा का आवाज कैसे आवत, कैसे रोवत गेदहरा? लागत बा भगवान हमार सुन लिहिन, हमरे घर गेदहरा भेज दिहिन। हम तो नाचब, हम तो गाउब हो। सुहर हुए लड़का हुए। सांझ दाना सुतलिया, टरिया सबेरे उठी, बोलाई सबेरे उठी, बोलाई रे। हो सासू रात सपना एक देख्यो, सपने बड़े सुंदर, सपने बड़े सुंदर रे। हो सासू मोर मुकुट सिर सोहै देखी मन मोहै, देखी मन मोहै हो राम। कहा भाई मोटका, अब्बे तोहार सोहर और पचरा हम निकाल लियब। ये देखा चाहिए उनका जाना, हम तो खुश हई, हमें खुशी बा। कहत हई बस हम मजबूर हई, जब उठई पावत होई तब तइका बताइत हम मोटकी। आज बधैया हुई मोरे आंगन में, आज बधैया हुई मोरे आंगन में। हाँ, हाँ, दुलहिन, गाए रहा, गाए रहा सोहर। खुशी की बात या, लड्डू वड्डू बटुआवा, सोहर सठौरा बटुआवा। ऐ सारे छेदिया भाग जाए हमरे घर से। कौन बुलाई रे तइका, हैं? उड़ाऊ भागिन जाए हियाँ सारे। अरे बनवारी, तोहार सड़वइनिया गए रही हो बुलावे, वैसे थोरो आई गई बिना बुलाए। ई सड़वइनिया तो और पगलाई गई बा, बौराई गई बा। सड़वइनिया के दिमाग चढ़ी गा बा। ये भगवान, का होइगा हमरे पेटवा में? लागत बा यार, गेदहरवा भुखान बा, एही से रोत बा। बुढ़ऊ सारे तोहार बेद निकचाने बा, हमरे हाथे सारे तू पिटाई वाला हा जल्दी। अरे बेटवा, गुस्सा ना करा हो, खुशी के बात बा, लड्डू वड्डू बटुआवा राजू। अरे छेदी काका, चिंता ना करा, लड्डुओ मिले, सठौरो मिले, सब कुछ मिले। ले, लेकिन ये हम तो मम्मी बनी जाब। अब्बे बनाई दिए मोटका तुहे माई और नानी। ये हमार चुलबुल के पप्पा। नजर न लागे तुम्हें। अरे मोरी माई हो, अरे राम हो, बहुत तेज पिरात बा पेटवा में। अरे मोरी माई, बहुत तेज पिरात बा रे मोटकी, लई चले अस्पताल में हमा फिर से। हमारी जान गेदहरवा हुए वाला बा का? गेदहरवा रोत बा हो। अरे राम हो, अरे राम हो, बहुत तेज पिरात बा। अरे छेदी काका, लई चला अस्पताल हमें, लइके चला भाई, नहीं मरी जाब। अरे दुलहिन, जल्दी करा हो, एम्बुलेंस बुलावा, जल्दी लई चला, बनवारी देखा तहा दर्द होत बिया। हाँ, रुका, रुका, छेदी काका फोन मिलावत ही। हेलो, हाँ, एम्बुलेंस, अरे दौड़ी आवा हमरे घर, डिलीवरी केस हो, जल्दी आवा। अरे मोटका, सही सही बता, डिलीवरी ना, हमरे पेट में गैस बनी बा। हाँ भैया, डिलीवरी है, इमरजेंसी, जल्दी आवा। आवत है एम्बुलेंस, आवत है। जिंदगी नरक होई गई पकौड़ी के खवाई मा, जीभी के चटाई मा ना। न पकौड़ी खाए होइत न हमार ई हाल होत भगवान। अरे जीजा रोवा ना, पे डिलीवरी के बाद में सब सही होई जाए। अरे मोरी माई हो, का होइगा हमरे पेटवा मा? अरे मोरी माई, अरे मोरी दैया रे मैया, अरे राम हो, बहुत पिरात बा। अरे बनवारी भैया, हूँ राजू गेदहरा के नाई रोवत हा। मर्द हुआ राजू, मर्द को दर्द नहीं होता। तोरी मर्द की ऐसी तैसी सारे। सरऊ आए यहाँ हियाँ लड्डू खाए चक्कर में, और सारे कहत हा मर्द का दर्द नहीं होत। अरे तोरे पेट में पिरात होत तो पता चला सारे तहिका, तब पता चला सारे कि कौन मेल दर्द होत। अरे मोरी माई हो, पेटवा ओटवा एकदम ऐंठत बा। अरे मैया रे दैया। अरे गेदहरा रोत बा, अब तो हम मौसी बनब। अरे यार ड्राइवर, लई चला हो, देर न करा। देखत हा यार, गेदहरवा रोत बा, लई चला जल्दी यार ड्राइवर। अरे जगहिया बा, एमा हमहू बैठाओ तो, एसी लाग बे एमा ना, हमहू के बैठे लिया। या देखा, या देखा मटकऊ का, आए यहाँ एसी में बैठे। अरे बहिनी, तनका बता तो हम बैठे नहीं। ले चला ड्राइवर, ले चला अब जल्दी। अरे पड़ाइन जी, मैं तो आपकी बात से एकदम अचंभित हूँ। भला मनसेधू कैसे गेदहरा हो सकता है? अरे मोरी माई। देखा डॉक्टर, अब चाहे जौन हो जाए ना, हमरे ताई तो सही बा, गेदहरा हो जाए, हमरे गेदहरा ना आए। अरे भैया, मैंने इतने साल डॉक्टरी की पढ़ाई किया, लेकिन अभी तक ऐसा कोई केस नहीं देखा कि मनसेधू गेदहरा हो। ये पहली बार अपनी जिंदगी में देख रहा हूँ। अरे मोरी माई हो, बहुत तेज पिरात बा रे, काव करत है रे डॉक्टरवा देख। अरे सारे डॉक्टरउ हरिया सारे काव करता है यार, ये बनवारी तड़फत है, सरऊ हरी मेहरारुअन से काव बतलाता है। अरे मोरी माई। अरे यार, ये तो हमरे मोबाइल जैसे रिंगटोनिया बजत हुआ। अरे यार, क्या बात है। अरे डॉक्टर साहब, का सोचत है तोरा? ऑपरेशन के गेदहरा निकलते नहीं। हाँ डॉक्टर साहब, जल्दी कर। खिलाई अपने भैया का। अरे सारे डॉक्टरवा, हम हरिया है, सारे हरिया काव करत है रे। हाँ बनवारी जी, आप थोड़ा रिलैक्स करिए, बस ऑपरेशन की मैं तैयारी कर रहा हूँ। अरे सारे जल्दी कर, खुशखबरी आवे, कुछ लड्डू वड्डू खाए के मिले। अरे माई हो, मैं पिरात बा, एन्हन का सारेन का लड्डू के परी बा। अरे मोरी माई हो। अरे कहाँ गवा ई हैया काटा, कहाँ गा? इतना फोन मिलाया, इतना फोन मिलावत है, हैया काटा फोनो नहीं उठाए पावत है। ई कौन मेहरारू बहिनी चिल्लाती बा? भैया काटू, यहाँ एक अस्पताल में आराम से एसी में बैठा है, मजा करता है। कब से फोन मिलावत है कि घर राशन पानी खत्म बा, नून तेल मिर्चा पीसा लाग बा, लेकिन तू फोने नहीं उठावत है। कहाँ रखे है मोबाइल? अरे अनारकली, आराम से बोलो, कस्टमर के सामने पेशेंट आए हैं। काहे इज्जतिया हमार उतार रही हो अनारकली डार्लिंग? डार्लिंग ना पार्लिंग, हैया काटू फोन मिलावत है, सुनाई नहीं पड़त बा तुहे, कहाँ रखे मोबाइल? अरे यार, ई डॉक्टरवा के मेहररुआ है का? अरे डॉक्टरइन के पेल सारे का। अरे सारी बहुत हरामी डॉक्टर बा। हाँ सारे, डॉक्टरइन के मार। अरे मोरी माई, ई कौने दुनिया से आई गई बा मेहरारू? देखत है एकदम जैसे लकड़ी। अँखिया निकाल के का देखत हा? मोबाइलिया कहाँ बा? अरे मोबाइलिया, मोबाइलिया पता नहीं का होई गए, कलिहे से नहीं मिल रही है। फोनवा लगाए तो घंटिया तो पूरी जाती है, केहू उठावत नहीं ना। अरे मार डॉक्टरनिया का सारे, मोबाइल वोबाइल सार बेच के दारू पी ले होए। ए, मोबाइल बेच के दारू पिया है? अरे नहीं अनारकली डार्लिंग, मैं ऐसा नहीं कर सकता। तो मोबाइल ये का कोई हा? कहाँ बा मोबाइल? घंटी तो जाती बा। अरे डॉक्टर का काहे रिसिही पड़ती है? बताओ मोबाइल नंबर हम मिलाई, जहाँ होई अगर यहाँ कहो तो बजबे करे। हाँ पड़ाइन, मिलावा तो नंबरवा। मैं तो लागत ही सार दारू वारू पिए होए बेच के मोबाइल। सार एक नंबर के बेवड़ा लागत है सार डॉक्टरवा। बाजत तो बाई ही को नहीं। ये हमरे पेटवा में सार का गरगरात बा? इतना वजिया पेटवा में से आवत बा। अरे डॉक्टरनिया, हमरे पेटवा में बाजत बे तोर मोबाइलिया? हाँ, ये तो हमरे मोबाइल की टोनिया, ये गेदहरा वाली टोनिया सेट कह रहे हैं हम। अरे सारे डॉक्टरवा, गेदहरा रोवे वाली सारी टोन लगाए है इसने। अरे बनवारी भैया, लगता है उस दिन ऑपरेशनवा करते समय मोबाइलिया तुम्हारे पेटवा में रह गया हमार। का रे सारे, तै अपन मोबाइलिया हमरे पेटवा में भुलाए गईस। अरे सारे, यही से हम कहत रहेन, ऐसे सारे से ऑपरेशन ना करवा हमार मटकी। अयो काटू, कौन ऑपरेशन करात रहा तू कि मोबाइलिया मरीज के पेटवा में भुलाए गया तू? करत हा कि ना, अब तुमका लाते लात ही कि तू आऊ हम। अरे अनारकली डार्लिंग, ठीक है, निकाला ऑपरेशन कई के। सारे निकार मोबाइल वोबाइल अपने हमरे पेटे में से। तब्बे कही हमरे पेटे में गेदहरा कैसे बोलत बा सार। अरे मोरी माई। क्या यार, लड्डू नहीं मिले अब, त मोबाइलिया बोलत रही। तेरी के, हम त सोचे रहन लौंडा वौंडा हुअत बनवारी, बरही वरही के नेवतो मिलत यार। अरे सारे डॉक्टर, मुँह बाई खाव खड़ा है सारे। अरे निकाल सारे अपन मोबाइल वोबाइल, करो ऑपरेशन जल्दी से।